कहो भइया बनवारी, ई लड़िकवा जउन तोहार खेलत बाटे, एकदम तोहरे पे गवा बाटे यार। सकल सूरत, चाल ढाल, रंग रूप, पूरा के पूरा तोहरे पे गवा बाटे एकदम। अरे भइया सुखे, तू त राजू मारपीट और कत्ल करवा बिना लगा है या का? अरे, ई हमार लड़िका ना होई। अरे, हमरे बगलिया जउन भगेलू हैं, अबे उन कलिये परदेस से आएन हैं। अगर कहीं से गलती से तोहार ई बात सुन लेइहैं ना, तब त बड़ी बवाल होइ जाए राजू। अरे, हम त मनबे न करब, हम त मनबे न करब कि भगेलू के लड़िका हवे। अरे राजू, तू भगेलू के देखत है कि नाय? अरे, उन कहाँ करिया चित्ती चित्ता बाटेन, और ई कहाँ लड़िकवा एतना गोरहर, तोहरे के नइया लंबा चौड़ा, और सकलियो एकर तोहरे के नइया मिलत बाटे। अरे, अन्हरो आदमी देख के कह देहैं कि भगेलू के लड़िका नाय हवे। अरे भइया बनवारी, हमके हल्के में न ला, ई सब ना हम बहुत तेज पता लगाइत है कि एकर सकल केकरे के नइया मिलत बाटे। अरे हम त उड़त चिरई के हम चिन्ह लेई, और तू बतावत बाटा हमके। अरे यार सुखे, तुहूँ यार बेमतलब के हमार खोपड़ी खराब करे रहत है। एस तो आज सनिचर हवे, हमार दिमाग वैसे ही सनिचर के खराब रहत है, और तू आए कैसे हमार दिमाग खराब करे बाटे कि केकर लड़िका होई, केकर सकल केकरे के नइया मिलत बा। देखा राजू, हमसे ई सब फालतू बात ना करा करे, हमरे घरे आवा करे चुम्मा से, जउन काम रहवा करे, काम वाली बात करा करे, ना काम रहे तो मत आवा करे। पहुँचे के बाद देखबा कि केकर लड़िका हवे, केकरे नइया केकर सकल मिलत बाटे। अरे भइया बनवारी, माने के पड़े राजू, तू त ई गाँव के बहुत बड़ा खिलाड़ी बाज बाटा। अरे कहाँ कहाँ कौन कौन खेल खेल जात है, आस पास वाले के तो पतौ नाहीं चल पावत। अरे पता का तनिको हवो नाहीं लग पावत। माने के पड़े भइया, तू त बहुत बड़ा खिलाड़ी बाज बाटा ई गाँव के। काहे बेमतलब वाला बतिया बतियात बाटा यार सुखे तू, सुबेरहा सुबेरहा ही आके एतना तेज तेज चिल्लात बाटा, कहीं से अगर हमरे मेहरारू काने में भनक चली जाए ना तो हमके माहुर दे के मार दे। काहे तू बतिया नाहीं समझत बाटा यार? जबरी बतियात बाटा यार तू कि हमार लड़िका होए। कहो बनवारी भइया, जब रास लीला रचत रहो तब तोहे ना खियाल आवत रहन कि जब लड़िका बच्चा होइहैं तो हमरे सामनवा अइहैं तो का परिणाम निकली? अब जब भइया रास लीला जब रची दिए हो तो एकर कोनो उपाय निकाला। अब भइया रच दिए हो तो भाई जे देखे तो कहबे करी तोहे कि एनहिन के लड़िका होए और सकल एनहिन के नइया मिलत बाटे, और त और तोहरे मुहारे के सामने एकदम घर बाटे। अब लड़िका सामने खड़ा रहे, तुहूँ खड़ा रहबा, तो मनई तो कहबे करिहैं, जब सकल मिलत रहे पूछबे करिहैं भइया कि लड़िकवा तोहार हवे का? अब एमन कौन बुरा माने वाली बात बा तोहे? ए भइया, ए परमात्मा, ए ईश्वर, कहा त तोहरे हम गोड़े गिर जाई, अब फालतू ई सब बात न बतिया, जउन काम के बात बा उ बतावा, नाहीं चुम्मा से जा तू हमरे घरे के सामने से, ई सब फालतू अफवाह न फैलावा हमरे गाँव में। अरे हम त कामा से आए रे भइया, हमरे पास एतना टाइम थोड़ी ना बाटे कि तोहसे हम बकैती करे आउब। अरे तोहरे मलकिन जउन बा खाता खोलावत बाटिन, वही हमके फोटो चाहत रहन, फोटोइया हमके देवाई देता, हम लेके जाई आपन। कलुआ के मम्मी, अरे ए कलुआ के मम्मी, अरे देखे सुखे आए बाटेन, कुछ काम बाटे सुन ले तब जा। अरे ए सुखे भइया, देखा वा आवत बाटे कलुआ के मम्मी, ओकरे सामनवा कृपा करके कुछ नहीं सब बतिया उठाए लइका बच्चा वाला। अरे का बा सुखे भइया, तू हमार कमवा किहा कि नाही अबे? अरे उहे कमवा बिना आए रहे भौजी तोहरे हम। अरे उ पूरा कागजवा तहार मेंटेन ना रहन, फोटोइया दू ठे चाहत रहन, तो वही ले आए रहन, वही दे देतू तो अब तोहार हम खतवा खोलवाए देत। कहो कलुआ के पापा, ई भगेलू के ई पुतवा ई काहे अपने दुअरवा हमेशा खेलत रहत है, और जब देखा तुहूँ इसे हमेशा लुरियात रहत है। अरे बोल लेके जाए अपने घरे खेले, दिन भर एके खेलावत रहत है, तोहे और कोनो काम नाय बाटे? अरे ओका देख के हम कहाँ लुरियाइत है कलुआ के अम्मा। अरे लड़िका होई, भगवान के रूप होई। अरे अपने दुआरे खेलत खेलत उबियाए गवा होई, तबे तनिक अपने दुआरे चला आए खेले। अरे अब लड़िका बाटेन, ऐसे कैसे अब हम भगाए देब ओके? और कहाँ ऐसे हम लुरियाइत है? माने खाली दूसरे के लड़िका भगवान के रूप होत हैं। अरे तोहरा तो दू ठे लड़िका बाटेन, जैसे छुट्टी उन्हन के भवा स्कूल के, तुरंत उन्हन के ननियौरे भेज दिहे। उन्हन के साथे तो कबो नाय खेला तू। उन्हन के देख के तो तोहर जीव जरियात है, और ई भगेलू के लड़िकवा के साथे तोहर कौन रिश्ता हवे, बड़ा लुरियात रहत है एसे। जब देखा तब यही के लेके तू दिन भर खेलत रहत है। आज तोसे हम ई राज जान के रहब कि एसे और तोहार का रिश्ता बाटे। अरे एसे हमार कौन रिश्ता बाटे? अरे भगेलू के लड़िका हवे, अब भगेलू परदेस रहत हन, तो मान ला बिस्कुट टाफी ओफी लियावे के रहत है, तो एकर अम्मी हमके पैसा दे देत हन, तो हम ले जाए के दिवाई देत है। और कौन एसे हमार वास्ता बाटे? अब कृपा करके देवी, जौन काम से आए बाटू, फोटो वोटो इनके सुखे के दे दे, एनहू लेके जाए, हमके मत लपेटा मन बीच में। देखा बनवारी, हम ऐसे शांत न रहब, हम बता देत बाटे, ई सच्चाई हम जान के रहब, एका जान ल तू। और जौने दिन हम ई सच्चाई जान गए कि लड़िका से तोहर का वास्ता बाटे, उ दिन जान ले कि पूरा संसार हम एक कइ देबे। उ जान ले कि उ दिन तोहर का हाल होए ना, एका तुहू अंदाजा ना लगा सकता। अरे ए भौजी, अरे ई तो तोहार लोग के आपसी मैटर हवे, एके समझ लिहू बाद में बनवारी भइया के घरे में लियाए जाके समझ लिहू, ना तो पास पड़ोस वाले सुनिहैं तो का कहिहैं। ई सब तोहार लोग के आपसी मैटर हवे, बाद में समझ लिहू। जौन कमवा बिना हम आए बाटी, फोटोइया हमके दे दे, हम जाए लेके, अबे तो हमके मस्किनवा भी जाए के बाटे। हमरे घर में आग लगाए के तोहे तो देर होबे करे, तू तो हमरे घरे नारद बन के आए रहा, नारद बन के। काम बिना तू ना आए रहा, तू तो झगड़ा लड़वाए आए रहा सरऊ। तू जा, तू मार सब निकल जा, हमार दिमाग जिन खराब कर। अब चाहे काम होई पावे चाहे ना होई पावे, तोहे आवे के ना बा दोबारा हमरे घरे। अरे उनसे का बतियात बाटा तू, हमसे बतिया, हमसे। अरे तुहिन से तो बतियाए के पड़े देवी, अरे पिछले 20 साल से तुहिन से तो बतियात बाटी हम, और केहू से बतियाए कहाँ तू मौका देत हू हमके? चला तब घरे के अंदर, तब तुहें हम बताइत है कौन कहानी कहाँ कहाँ से है, का रिश्ता है हमार और एकर। चला ठीक बाटे भौजी, तब हम जात बाटी, कायदे से बनवारी भैया के कमरा में लिया जा, आपन निपट के सुलझ के, तब कागज ओगज हमरे लगे आराम से पहुँचाए दू संझा तक। खूब निपट लूहू इनसे, संझा तक आराम से पहुँचाओ, 8 बजे तक, कोनो दिक्कत नाही बाटे। ठीक बाटे सुखे भैया, तू जा, पहिले ई वाला मैटर फरियावा, बहुत जरूरी बाटे हमके। जा, तोहे हम लिया पहुँचाए देब।